का ठेला, अब नहीं रहेगा कोई अकेला। खाइए दबा के आम, चाहे होए काम एक्कौ ना घर का काम। आइए, आइए बनवारी के ठेले पे, आम खाइए दबा के। लग गया है बनवारी का ठेला, लंगड़ा आम, चौसा आम, दशहरी आम, मालदही आम, कपूरी आम, केसर, गुजरात का केसर, लखनऊ का दशहरी। बनवारी का खाओ दशहरी, और घर में टूट जाओ अपना मशहरी। आइए, आइए, सस्ते का माल सस्ते में, जे खाए वो पछताए, जे ना खाए वो पछताए। आइए, आइए, लगा है बनवारी का ठेला। आइए, अब कोई नहीं रहेगा अकेला। मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। आइए, आइए, अंकल खाए चाहे आंटी, आम का कौनो नहीं आए गारंटी। आइए, आइए। सारे सब गउँवा वाले, चौराहा वाले निपुर गएन का, देखात नाहीं है। हाँ, अब भरे में तो दुइ चार घर बिचाए जाए चाही। हाँ, नवरातन चलत बाटे। मेहरारुन पता नाहीं का करती हैं, दिन भर उपास रहत हैं, भूखी रहत हैं, न कहीं के 2-4 किलो आम खाए लेई। बस पूछा तब कहीं पाव पसेरी खाए है आलू, आलू ये खाई ही, आलू ये जीव देहे हैं। हाँ? हे प्रभु, भेजा कहू के, हम तो सोचे रहे सीजन के आम बेच लेबे, 4-6 करोड़ होइ जाए, 5-6 साल बैठ के खाबे, लेकिन केहू ऐसे भेटाते ही नहीं बाटे। अगर कौनो ग्राहक ना आए तो लड़के बच्चे भूखन मर जाई। कृपा कहाँ अटकी बा? वाह, वाह भगवान, बड़ी जल्दी भेजो। आ हा हा, मजा आ गया। आवा भैया, आवा। का देई तोहका? 1 किलो बतासा दे दे, नवरातम लागबे ना, चौरा माई चढ़ाए के सबके बांटब। अरे यार, तोहका देखात ना है, दिनौरी होत बा का? हाँ, राशन के दुकान देखात बा तोहका? आम बेची थे, बतासा नाहीं। तब काहे पूछत हा? अरे, यहाँ से पूछत ही, अमवा कइयो मेल के बाटई, अलग अलग वैरायटी के बाटई। दशहरी लेबा, चौसी लेबा, गुजरात का केसर लेबा, कपूरी लेबा, कौन लेबा, मालदही लेबा? अमवा पका है, हमका तो कच्चा देखात बा। हाँ भैया, हाँ, जिन ले, बहुत कच्चा बा। अबहीं चार पाँच जने खाए न, निपुर गए हैं। तब भैया हम तो न ले, बिल्कुल न लेबई। अरे यार, एकदम लंठई है का? देखात बा एकदम पियर पियर, एकदम मस्त है, हाँ, पका पका। आ कहता कच्चा है। तू दुकानदार लोग ना ऐसन कहत है, बस बेचे के रहत बस, और कुछ नहीं। तू लोग ऐसे ही बोलत है। अबे परसों ही तोहरे दुकान से ले गए 2 किलो, पूरा सरा निकल गया अंदर से, बहरे से ऐसे पियरे पियरे देखात रहन, लड़कन ऐसे रोवत रहन, कहाँ से आम लिया है, बड़ा बिगड़ा गया, मेहरारू मारे थे बड़ा। ए यार, एकदम लंठई है का? अबे आजे से दुकनिये खोला है, आ कहता 3-4 दिन, अरे यार, भगवानो डरा, ऐसे झूठ मत बोला काली कोट पहन के। हाँ? हमका तू शकल से बहुत शरीफ लगता है, गरीब लगता है, ये तो छोड़ देते ही, ना तो हम पुलिस में जाके एफआईआर कर देते तोहरे ऊपर। अरे यार, ये बताओ, हम तोहर मेड़ काट ले ले, तोहर बीघा जोत ले है का? हाँ, ये तोहर हम पानी खोल दे रहे, जब तू हमरे ऊपर एफआईआर दर्ज कर देबा, बतावा। ये बताओ, ये आम केमिकल से पकाया है ना तू लोग? तोहार काहे का मतलब है? तोहार काहे का मतलब ये है कि अब सीजन है ये ना आम पके के, तो तू पका हुआ आम कहाँ से ले आवत है, ये बतावा। एकर मतलब है कि तू केमिकल लगा के पकाया है, जौन गैर कानूनी है, जुर्म है, हाँ, असंवैधानिक है, फूड पॉइजनिंग वाला केस बनी है पे, और का? ए काली कोट, ए, कानून कायदे के बारे में हमहू बहुत जानकारी बा, बस बात यह है, अब आता है, अटकत का है, बोला। जेल जमानत के झंझट ना होत ना, तो यहीं लतियाए के हम तोहका चटनी बनाई देत। और सामने समोसा के दुकान देखा था, वहीं दे देत। अब मनई खाई डूबते नहीं, यो समझ ले। अच्छा, सब छोड़ा, ये बताओ का भाव दिहो? सबके लिए 100 रुपया में, तोहरे लिए 80 लाग जाई। कितना लेबा? का है 80 में? हम तोहर रिश्तेदार लागत है का? आए यार, शकल से बहुत चिरकुट लागत है ना, यही तो हम कहा सुबह सुबह बोहनी टाइम है, 20 रुपया डिस्काउंट दे देई और का। चला ठीक बाटे। अरे यार, बहुत छोटवारा बाटे तोहरा मुँह। अरे यार, आम बेचत है, खरबूजा नहीं। ये बतावा, एक ठो चीख लेई। नाहीं, नाहीं, नाहीं भैया, बोहनी बट्टा नाहीं बा, वहीं मंडी से लइए अउबे भे, वहीं दुकान लगउबे भे, चीखे ना देबे, खरीद ले, खूब पेल के खा इहाँ। ये बतावा, मीठ होई? बिल्कुल, एकदम जैसे रसगुल्ला छेना वाला, मीठ गारंटी बा। यही कहे सारे दुकानदार झूठ बोलत हिन। अब वहीं कहा, भाई भरती लगावत है, मंडी से ले आए है। अरे वहीं कहता है कि मीठ बाटे, हाँ? एक नंबर के झूठा हो दे ये दुकानदारन। तुम यार बहुत बहसबाजी कर रहे हो, पेशे से तुम वकील तो नहीं हो? हाँ, हाँ, पहले थे, लेकिन अब नहीं। अच्छा है, अब नहीं है ना, जौने मेल तोहर आदत बना, तो कौनो कौनो विक्टिम तोहका निपोरिन दउतेन। एक बात बतावा, आम बेचे आया यहाँ कि यहाँ कुंडली केहू के पूछे आया, समझे? हाँ, का समझे? हाँ? एक बात बतावा, हम आम बेची चाहे सबके कुंडली पूछी, तोहार काहे छाती फाटत बा? बतावा, हम ही तो पूछत है ना, यही बंगाले पूछत है। का बहुत बहसबाजी होइ गई, अब चुपचाप यहाँ से निकल लेओ। का कइ लेबा? हाँ, का कइ लेबा? का कइ लेबा? कुछ ना करबे, खाली चिल्ला, "ले दशहरी लंगड़ा, ले मालदही, ले गुजरात का केसर।" हाँ, तब तो ठीक बा। हम तो सोचे तू हमके धमकी देता है। घर वाले मना करे हैं, जेल जमानत से दूर ही हैं, हाथ फैलाए हैं, नहीं अबे तक धमकी हम नहीं दे, अब तक हम तोका निपोर दे होए, समझे कि नहीं? तुम यार हमको आम बेचने वाले कम, मवाली ज्यादा दिखते हो। मेन पेशा हमार उहै है, ये तो साइड बिजनेस है, समझे कि नहीं? ये तो सीजन के है, बेच लेते ही, नहीं हमार मेन धंधा उहै है। आ जा कबहूँ गंगा के तीरे, मार के वहीं बालू में गाड़ दे दे, समझे कि नहीं? अरे यार, तोहार मुँह देखे में छोट लागत बा। जाके पपीता ले ले, पियर पियर वो रहत है, बड़वार लागी। ऐसा है, एक ठो खाए के टेस्ट चेक करी थी, तई टेस्ट कैसे बा? तो यार, तो हमार देह जराए दिहे। अरे तो पानी डाइला, कम मीठा है यार, चीनी डाइला। ठीक बा, एक मुट्ठी दे चीनी। मतलब तोहका बनिया के दुकान देखात बाटे, हाँ? अरे यार, कहावत बा ना, जे राह बतावे, वो राह पे चल के देखावे आगे। बहुत गलत करता है, बिना हमसे पूछे हमार आम कैसे खाया? देखा ना का, ऐसे खाए है, फिर दिखाई एक और खाए के। पूछे तो रहे यार, एक ठो खाए के चेक कर ले। पूछे रहा तो, लेकिन हम अनुमति कहाँ दिए रहे? बिना हमरे अनुमति के तू कैसे खाया? तोसे अनुमति ले, हाँ? तू कहूँ के कलेक्टर है का? देख ले, हमार दिमाग खराब बा, ज्यादा ना बोले, नहीं पटक के लतिया दे भाई। हमका तो पहले शक रहन, यही तो आए रहे तोहका चेक करे। का चीज? यह कि तोहार दिमागी संतुलन ठीक है कि नहीं? ए भैया, हाथ जोड़त है, विनती करत है, चला जाए यहाँ से, नहीं कहीं हाथे गोड़े के संतुलन बिगड़ गया ना, तो भागे गली ना मिली हो, समझ लिया। आम खरीदने का तो बहुत मन करत रहन भैया। अच्छा, लेकिन तोहार थोबड़ा देख के ना मन बदल गया, ना खरीदब। ओ भैया, दूसरे के ऊपर उंगली उठावे से पहले, पहले अपने तरफ देखे चाही। एक उंगली दूसरे के दिखाउबा तो तीन उंगली तोहरे के झुकी रही, समझे कि नहीं? अरे ओ बनवारी प्रजापति, कैसे धंधा चल रहा है? बस साहब, धंधा चकाचक चलत बा, नोट के एकदम बारिश होत बा। और लाइसेंस वाइसेंस बनवा लियो हो ना? हाँ साहब, लाइसेंस तो 10-15 साल पहले बनवा ले रहे। अरे यार प्रजापति जी, हम लाइसेंस, ड्राइवरी लाइसेंस की बात नहीं कर रहे हैं, ये फल बेचने वाला ठेला गाड़ी का लाइसेंस। आओ, ये का लाइसेंस बनत है साहब? हाँ, हाँ। साहब, कल ये तो दुकान लगाए है, अब दो चार रोज कमाई दे, फिर बनवा ले भाई। देखो, तुम हमें शकल से बहुत शरीफ लगते हो, हाँ, गरीब लगते हो, इसके लिए छोड़ रहा हूँ। अगली बार से लाइसेंस बनवा के तब ठेला लगाना, ठीक है? ठीक है सरकार, जैसे आपकी आज्ञा। अब अहिने साहब से शिकायत कइ दी तोहार, यो समझ ले। तो कइ न देता, साहब हमारे रिश्तेदार हैं, कुछ न कही। तो शिकायत कौन करता है? यही कि तू एक नंबर के झगड़ालू प्रवृत्ति के है, और का? झगड़ालू? हम तोहे बुलाए रहे हैं यहाँ झगड़ा करे बरे? यहाँ आए ना होता तो हम झगड़ा तोसे करीत ना। अगर तू यहाँ हमरे लगे ना आए होता तो हम तोसे झगड़ा करीत ना करीत। बताओ, एमे तोहार गलती है? नहीं भैया, हमार ना तोहार गलती है ना हमार गलती है एमे। एमे वो बस वाले की गलती है जवन यहाँ उतार देत हमका। ठीक है, बस वाले कौन गलती है, हाँ? कैसे, बतावा खुल के। बात ऐसे है ना भैया, जात रहे हम प्रयागराज, हाँ, कचहरी, और बसा वाला कहा 1 घंटा बाद जाब, हाँ, सवारी भर ले तब, तो हम अपन रुमलिया रख दिया वहीं पे सीटिया पे, कहा चलो तोहार सीट बुक होई गई, ड्राइवर है किनरवा, ताकि मजा ले, बोलत बतियात के चलब, हाँ, हवा लेत के एकदम, और चला है देखे तो तू कार्टून जैसा देखा ना, हमका चली तनी टाइम पास करी, बस, वो बाकी हमका आम उम खरीदे के नहीं रहन, हम टाइम पास करे आए रे भैया। तू तो एक नंबर का कमीना निकला भैया, लेकिन हमरे लिए तो बहुत बढ़िया है, टाइम पास हो गवा। भैया अब चली थी, बहुत बहुत धन्यवाद भैया, हमरे बस के टाइम हो गया। वह देखा, गोर्रात बा, कहे भाई दो हारन मारब तो चल दियो, चलत ही। वो काहे, काहे के धन्यवाद? अरे भैया, वो हमार टाइम पास कर दिए, एक ठिया मऊ खिया दिया, यही बात के। सुन बे, हियाँ कौनो धर्मशाला नहीं खुले, समझे कि नहीं? पैसा दे के जा। रहे दे भैया, रहे दे, एक आमे का पैसा लेबे? यहाँ हमरे दादा का बगिया नाहीं बा, फ्री के नाहीं आवत, पैसा दे के आवत, दे पैसा एक आमे के। छुट्टा नाहीं बा, 100 के नोट बा। तो इस काम ना चली, पैसा दे के जा। पैसा दे, हम जाई छुट्टा लेके आए थे। तो भैया, हम जानते हैं, 10 मिनट में जाए थे, आधा घंटा में आए थे। ए भैया, जल्दी कर दिया, बसिया जाए वाली है। भैया, ए, बसिया जात हो, हम घाटा ना साहब। करत है एक टोकरिया मोय ले ली, क्यों बात है जी ना बटे, 50 रुपया दिए नहीं। बहुत बढ़िया मनई रहन भैया, कम से कम बोहनी तो कराई दिए। अरे, अरे, अरे बाप रे, ए सारा 50 रुपया के बदले एक टोकरी लई गए, ए, लई गए, लई गए, सारा लई गए। अरे रुक सारे रुक, अरे रुक। बहुत कमीना इंसान बा भैया। अब हम मोटकी का का जवाब देब, हाँ? का खियाऊ लड़कन के? हाँ, बतावा, दिन भरे के जवन कमाई में बचत रहन, वो तो एक टोकरी आम लई के गए। अब बतावा, घाटा हो गया धंधे में। का हुआ बड़के पापा, काहे नरियात हा गला फाड़ के? अरे, एक ठो 420 आए काली कोर्ट, पहले वकील रहना बनाही कहाई। अरे, हमका इकड़म तिकड़म भेटाए के एक टोकरी लेके भाग गया, बसिया चली गई। वो यही काम ही करत है, वो ठग है, आज तोहे ठग लेहस। हमेशा तू दूसरे के ठगत रहे, आज तोहका ठग देहस। ठग के ठग ठग लेहस। तो का होई भैया? होई है, चला पार्टनर का धंधा करी थी, एक जने दुकान में रहा, एक जने छुट्टा ले जाए। केहू का औकात ना है सार कि एक आम में कुसली छीन ले, ये समझ ले। हमार नाम है कल्लू। भैया, अरे बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। चैनल पे नवा है तो चैनल के सब्सक्राइब कर दे भैया, चैनल नवा है, सब्सक्राइब करबा तबे बढ़े आगे। ई वीडियो निजी जिंदगी से कौनो संबंध ना आया है, ई वीडियो खाली आप लोगन के खातिर मनोरंजन के लिए बनावा गवा है बस। अब काल नवरात्रि में कल हम बेचब केला, ना रहब हम अकेला, भले जाब पेला। भैया अरे बहनी लोग, घाम होइ गवा, अब हम चलते हैं घरे, अगला वीडियो मिलब। जय राम जी की, जय राम जी की। प्रयागराज कॉमेडी और प्रयागराज कार्टून दुई चैनल है भैया लोगन, दोनों देखा करा, मजा लेवा करा। और कौनो गलती हो गई कमेंट में लिख के बोल देवा करा, कलुआ के माफी कह देवा करा भैया रे।